यार, बियाड़ा उखाड़े साला केतना का चाही ना, तो दिमाग खराब है, खोपड़ी खसका है। ई मेहरुआ माता चो दिमाग खराब करे, दिमाग चोदत नइहरे भाग के गई, दिमाग खराब करे, खोपड़ी खसका है। उखाड़ भेंदी, फोन लगाई सही लड़का को लगा, वो सार फोन नहीं उठावा भोसड़ी वाला। 25630957। हेलो, हेलो, हाँ बेटउआ, हाँ बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया। और का हाल है? अरे भैया, याद करेन, कुछ काम रहा तब तो याद करेन, तो पूछो तो कैसे याद करो? धनवा बैठावे के रहा यार, तो पैसा चाहत रहा, दे देते तो ठिकाई यार। का भवा? ना हो पाई का? अरे, हमें ना करो, जानते हो कि ऐसे किया, जानते हो कि गोड़ वोड़ मार पिरात है यार। तोरे अम्मा गई यार, नैहरे गई, का बताई। भेज दे तो भैया, तो बहुत एहसान ना। कितना? 5000? पाँच ना लगाओ, मार दो, 10,000 मार दियो। थोड़ा जानते हो कि हमार रतिया में यहाँ कटरा मारी थे। भेज दो, भेज दो, अच्छा भेज दो, भेज दो भैया, पाँचे भेज दो। और को दिमाग खराब करियो ना, खराब बियाड़ा वाला दिमाग खराब करियो। शहर जाए के तोरे सब एकदम रंगदार बन गए हो एकदम से। खसकाओ तो खोपड़ी। भेजो, अच्छा जल्दी भेजो। हाँ ठीक ठीक, भेजो। तब्बे भेजबो तो पैसा, तब्बे मजूर हेर के लाई, तब्बे बियाड़ा उखाड़ब। अकेल हमरे बस के ना है। गई ही नैहरे, पता नहीं का रहा थी, खोपड़ी खसकाए ही, हम जाई थे, जाओ, उखाड़ उखाड़ हम ना है। खोपड़ी खसकाए जाई। ठेकेदार साहब, नमस्ते। नमस्ते। और भैया? बहुत बढ़िया रहा। बढ़िया है? ठीक है। कैसा नाम है भैया? अरे भैया, काम रहा, धान बैठावे का। धान बैठावे का? हम धान बैठावे का। का चोटाई तो नहीं गया यार, बहुत जामुन गिरत है। का हो गया था? जामुन बैठावे ना, यही से। जामुन लागे का? जामुन हो भैया, कै चौका है? तो वही कहा रहे हैं। हाँ। जैसे कि हमरे जो बियाड़ा उखाड़े के रहा मैं। बियाड़ा उखाड़े? तो आदमी चाहत रहा। आदमी मिल जाएंगे आदमी। तो का पैसा कौड़ी का चलत है, ये बाबू बताओ कुछ। 600 रुपया बिस्सा भैया। अरे कुछ कम लगाई लियो। कम का लगाई, 10-20 कम दे दियो। तहार वैसे 600 पहुँच जाई, 10, 20, 50 उ करवेबे, कम करवेबे, तहार पहुँच जाई। बुझो कैसे? हाँ। कुल आस्की खाई है, कमला पसंद खात है, कौनो कौनो आस्की खात है। चाय समोसा देबो, अब घंटा घंटा जाबो, उ देबो। बिस्कुट पानी। अपने घर में यहाँ संझा खेतवा में हलस पहिले महुआ महारानी चाय चढ़ावत है कुल, और फिर निकलत पहिले एक ठो। इतना तहार बैठ जाई। ये भैया, हे भैया, कम ले लो पैसवा। कम का ले ले, 600 रुपया बिस्सा, तहार उतना ही पहुँच जाई, 600 से ऊपर पहुँच जाई। ये कम ले लो भैया। चलो दे दियो, 550 दे दियो, बस, ऐसे कम ना आए। हे भैया, और कम कर दो। बहुत आवत, बस, ऐसे कम ना आए। कह लो भैया। ना। तो दाढ़ी में हाथ लगाई, कह लो। दाढ़ी में हाथ का लगाई वो यार, दाढ़ी हमरे आइए ना, तो भाई निकरत है। ठीक है, तो पक्का जानी है? हाँ, पक्का जानो। जाली थे हम तो। ठीक है, चलो। नंबरवा तू ले लो, हमार लिख लो। नंबरवा लिख ले, तुम बताओ। 66 66 22 22 99 99 74। कि तोहरा कुल, अरे, 2266 कुल डबल ही डबल है हो। और का भैया, अरे तो जाने ना है कि हमारा लड़का दुबई कमाते, दुबई के नंबर दिया है, तो ठीक है? दुबई में ही है, तो ऐसा डबल ही डबल। हाँ, जाने हो, चलित है हम। हाँ, अब हम ठीक है। मजबूर ना आए तो भाई के जनते ना का बवाल करब, हम देखत ना है हम का। बहुत खोपड़ी खसकत है। तो दुल्हनिया डबल हुई है। नहीं, नहीं, तो डबल डबल कुल तो दुल्हनिया तो डबल हुई है। चानी काटा तो बताओ। बताओ बे। भैया, का बताई, सही नहीं, छोड़ भाग गए। एक ठो सुन लो ना, हाँ, तब बताओ ना, डबल डबल है, तब पर हाँ, ठीक है, डबल चले डबल। थे ना? हाँ, ठीक है, अरे, चलो। देखो, चलो तो, ऐसे समझा। हाँ, ठीक। यार, एक माइक ले ले, पकड़। A few moments later. Hello. हाँ, ठीक, खा लिया? कितना दिए थे? अरे, दी है और यार। क्या? बढ़िया है क्या भैया? अरे भैया, ठीक है, ये रखो ना, बाद में बात करते हैं, देखिए ग्राहक है। कहाँ बतवा रहे हो? अरे यार, बड़ा बिजी आदमी लागत हो अरे आजकल। मजदूर लोग रहे यार, 72 जगह तो भेजे हैं मजदूर का। सही सेठान हो कस के, तब यार। लगन चटका है। तब लगन कहाँ चटका है, का सीजन चटका है। अरे वहाँ लगन, वही लगन है वो। हाँ, ऐसा कहा। अब बताओ का हुई, हमरो बैठी? बैठी है, तोरो बैठी है, कोनो दिक्कत? बैठावे के है। हाँ, तो? 10 बीघा है। हाँ। तो कहिए से बैठी? 10 बीघा है? जैसे कहा, जैसे बैठाई दी। काल से शुरू करो। काल से? हाँ। हो जाई। ठीक है, हो जाई। दाम वाम कितना है? दाम भैया 600 रुपया बिस्सा चलत है। 600 रुपया बिस्सा बा? हाँ। कसम। यार, वही गौवा पता किहेन है, 550 में बैठावत है। जतने में हमार जरा तहार आखिर में वैसे पहुँच जाई कुल यार, दारू वारू पिए थे भैया। खेतों में हलस पहिले पिए थे। हाँ, तब दरुइया उरुइया ना दिए बा भैया। कैसे ना दिए? दिए के परी, तब कुल बैठे तो भैया, 550 के हिसाब करो कुछ। 500 के ना चल पाई, 600 बताए ने, आखिर में तार ओसे ऊपर पहुँच जाई। कुल पी है, पिए बिना ना मानती कुल। चलो भैया, लूट लियो और का करी, 600 में ले लियो। एक जने आए रहे, 650 में मानिन है। हाँ, और तू 800 देबो, अब हइयो ना है मेरे पास, खाली ना है। 800? 800 देबो तो जइहें तोरे लगी। का करी यार, घाही चलत है यार, करही परी यार। हाँ, तो ले लियो भैया, पता केन दो तीन गाँव नाई मिले, तोहरे लगा है विश्वास कई के। देबो 800? ले लियो भैया। ठीक है, तब काल से अइहें। काल से अइहें पक्का? पक्का है, एकदम पक्का। पलटी ना मारो। पलटी ना मारो, पक्का है। डन करो। डन। चलो, ठीक है, चलिए हम तब। ठीक है, जा। कल सवेरे पहुँचा दियो मजूर। ठीक है, ठीक। ठीक है। हेलो, आरती। हाँ। अरे, वहाँ ना जाए तो ना बता रहे, 800 में लेकर जाना। ठीक है, सवेरे जाए। ठीक है, ठीक है, रखो। आई देखी तनी। बिलुआ कहाँ मर गवा हो? बयाना बट्टा केने दे देते, सारे कहाँ मर गवा सर? पैसा तेरे तो बैठावा का धनवा में अकेला गर्मी में मरा जाए थे, दिमाग खराब है। कहाँ गवा ई? कपड़ी खसका है। आज जाए तो बताए इनका कथर गाड़ी। पैसा खाली मंगिया ढेर ढेर बस। बैठावा के धनवा हम मरे थे कि नहीं मरे थे? कपड़ी खसका है हमार। देखे तो कहूँ मिल जाए तो बताई इनके, कहूँ ये सुना है, कहूँ से बातचीत कर ले, ज्यादा पैसा पाया देखी तो। ठेकेदार। हाँ। बियवा बड़ा नरम है, टूटत बहुत है, एम रख ले। टूटे का करे के, तू सिर्फ उखाड़त जाओ। तीसरा कुछ? भाई, अइबे नहीं करे, अब भाग जाबे। तूसे बताए हन जे सुबेरे पौआ ना दिए, उनके काम ना करा को। चलो करो, कोई आवत कोई, मुस्कुराओ ना आवत। लगा, चला, फोन लगाई। हेलो, हाँ, साधन बाबू। आवत हो? अरे, सुनो ने, तुमका चाय नाश्ता कुछ देबो ना करो। ऐसा ना करो भैया, भैया, सही हो। ये बेचारे मरत है, दोपहरिया, दोपहरिया भर। हाँ, आओ, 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 जल्दी आओ। अरे। का ठेकेदार? ऐसे करबो? मने सुबह काव करवा है? एक घंटा हो गया, काव खाई? भैया जा पहले पौआ लेके आओ और कुछ चखना वखना लेके आओ। हला गए पौआ ना दी। होटलवा में रहन भैया, दुकनिया बंद है भैया। दुकनिया बंद है भैया, का नहीं उनका चाहिए। पौआ दुकान यार 24 घंटा सेवा में प्राप्त रहा है यार भैया, नहीं रहे। बंद है, अभी आई दुकान को। अभी तो कहा 2 घंटे में उखाड़ी। अरे उखड़े तो हार में कोई नाय का तो फिर आओ बैठे के तो बैठे का जा जे दिन और ठेका तो लिखे हो यार। ठेका तो है तो वहाँ मने काम चालू है, पानी चलत है, लेवा हुआ तो वो हाँ, तो हो ही जाई भैया, हो ही जाई, तू काहे परेशान हो? ए, उखाड़ जल्दी, उखाड़। ए, का करे फिर? बानी ना। अब बात करबो, मारे बस बनी का। ए, ए, लटकाई ना करे हो। 1 रुपया बयाना दी थे। अरे भैया, ले लियो दिमाग खराब करे हो। ले लियो कि पैसा दी थे, पैसा दी थे। लटचटाई करबो तो छोड़ के चला। जा देख के आओ। मुँह गाड़ के लेके तो यार। भैया, हम आए तो बदल गए हो यार। बदल गई, का बदल गई? भैया, तो हम कहेन कि हमरे खेतों में आयो, कमवा करायो, तुम्हारे वाट लगाई दियो कुल के। अरे, हम वहाँ सुन दे। बताओ ये। हाँ? कौन मेर हो भैया? कौन मेर हनी? काहे बदल गयो? दल बदल ना, दल बदलू का होई गया यार, दल बदलू। तू दियत रहे 700। हाँ। एक जगह मिलत रहा अम्मा 800। 800 मिलत रहा। हाँ। ललचिया हो का? ललचिया ना आए हैं, 800 मिलत रहा, यहाँ गए लिया ना और का। बताओ, उसमें मत तरीका। बताए का? केहू कबो यही मेर करे के चाही? यही मेर का करे के चाही यार? जबान के पक्का जा तो भागो, वैसे तो बस आई दे तो का? बताओ तो जौन है। आई और मिला आवा, हमें दे दे इतना। हम रिपोर्ट कर दिया। रिपोर्ट का बोलो, जाओ कह दो। मने कौनो में रोज जाए पैसा मंगवाए लड़कवा से। ओकर हम जिम्मेदार हन यार, जब तू इतना लगावत हो, दोनों आए को इतना सही है, हम ज्यादा नहीं, वहाँ दौड़ब फिर, अरे, का गलती कुछ नहीं, वहाँ दौड़ब यार। बताओ थे भैया, चंगा नहीं करता हो, तो चंगा नहीं करे तो। हमारे वाट लगाई पैसा आवत रहा, लेकिन जब हम बहुत ज्यादा में लग रहा भैया, कई लिया वहाँ। उखाड़ा रहा, दारू को जाने को मैं उखाड़ा था। बात नहीं। वाह, तो ना उखाड़ के रखे हैं। अरे उखाड़ के रखे। और उखाड़ो ना तो उखाड़ वैसे आवत है, भुनभुनाते। तो का नाम है ओकर? साटो, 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 साटो। मुझे तो बताई। मौजक प्रधान। प्रधान हो, चाहे झंडू कोनो प्रधान हो, चाहे लड़का से तो पैसा मंगाई पर वही गाय का, पर मौजक प्रधान। पैसा ना आया, यार। काहे बोले? काहे बोले? काहे बोली, काहे करवाइन पैसा बढ़ाइन, काहे गान मराइन? तू बताओ, इसको जो नहीं ए ठेकेदार। बयाना दिया होगा, हाँ, बताओ, बताओ, बयाना दे के पक्का। ए ठेकेदार, ए, वो बोला। वाह मेरी। तुम्हारा पानी चलवाओ यार, बेवे ना उखड़त टूटत है। क्या रे, के जीव नाई कहा था तो पानी चलवाओ। देखो, वो भी है, देखो, उंगली घुस जा। या टूटा है, देखो, क्या तो इतना उंगली घुस जा। अरे, टूट जात है यार, ठेकेदार। घुस जा। आधा ज्यादा है, टूटा है, देखो। ठेकेदार हो तो यार, तू परेशान करे हो। सही उखाड़ो, बाप रे। ठेकेदार हो, बहुत, बहुत बुराई हो जाए। बुराई का हो गई यार? हाथ ना चलावा करो। हाथ का ना चलाए, मैंने तो ऐसे का भागो यार, बैठ। ए, नहीं तो बैठो रे। ना बैठा, ना ए, बैठो रे। ए भैया। मुंह के गाल तोहरे कुलम ना करो। बेइज्जती करवाई देबो, हमार बेइज्जत कर देबो तुम्हें। हम रुक जाओ, रुक जाओ। आओ हो सेठ, तू थोड़ा बात कर लेते हो। क्या थोड़ा बात कर लिया। थोड़ा हो जाओ। सेठ, तैं कहाँ गिरे? हमहू भाग के भाग। वो देबो, तोरे लगा भाग चली। वो दे, सिसियो दे, भैया, लमको दे, दे बचो सबका, कि लमका जो ना आवत है, एक तो लंबा सिसिया आवत है, एक तो 700 रुपया दे दियो, 700 वाला दे दियो। आवत है, हाँ, मिल जाई। अखनवा दे दियो। दिक्कत ना लियो। ये यार, ठेकेदार बिरयानी वानी सब कुछ मिली, खाए के दिक्कत ना लियो सबका। ठीक है। बिरयानी खवाए, दारू पियाए, रंडिंग नाच नचवाए, और नेपाली डंडिया आओ, बहुत बढ़िया डांस करत ही, ले जाओ दिखाई वहाँ, और चलब गेड़ता घुमाई मेलवा में यहाँ। रुक जा, एक ठेकेदार सारे भगाई थे कौनो मियाँ देखो, सारे परेशान करते हो। छोड़ो, छोड़ो, हमारे बहुत बढ़िया आदमी है भैया, हमें रुक जाओ। जानो कम से कम, देखो, बातचीत करो कम। ठेकेदार। का भाई? हाथवा फैलाओ तो। मार के बहुत बड़ा गलती करे हले, उखाड़ो। ठीक है रे। और लाड़ पर जाए तो काम हम जाइत है। हमरे जाए। चलो रे, आओ। चलो। चलो, आओ। कौन हो? अरे सारे कुल भागे, बहुत खटका पकड़ लिहिस यार। अब बस सटनवा आए तो यदि मैसा भड़का रहा, अब और भड़की सार। बहुत खटका पकड़े, बहुत खटका की बात है। का बताए, कुछ सारे मारे के ना जात रहा, बहुत बड़ा गलती कर दिया। अब काव कहा, काव जब दियब जवाब यार, बहुत खटका पकड़ ले भाई। ठेकेदार। हाँ भैया। अरे भेलिया लियो। भेली ले जा अपने गाड़ी में खोसो। ई कवन मस्ती करत हो यार? मस्ती उस्ती ना है भैया। दियवा कान नहीं के कुल का एक्को पैक ना दियो, कुल भाग गए सारे। मजदूरवे नहीं देखा ठीक है तुम। मजदूरवे का देखाए, कुल भाग गए सारे। भाग गए? तब? पैसवा, मैं पैसवा ये भागे खातिर दियन ना। पैसवा ही कहाँ दिया रहा, तू सिर्फ कहो रहा दे कहीं। अरे तो भैया कहन ना, बे मार दे भैया मोबाइल आप लगा थोड़ी ना लेके घूमे चलो का। भैया तहार सही है, कुल भाग गए का के। तो भैया अब का करबो हो? ई लेवा के ए प्रधान, ऊ भगाई ले गए। के? अरे ओकर नमवा का फुलवा। बेटी चोद ओकरे हैसियत कैसे? ऊ आवा हमसे भैया झगड़ा वगड़ा कैली यार, ऊ लइके के खुसुर फुसुर के जानी का बतवानी कही थी कि अरे ऊ के जानी का नाच वाच के ज्ञान के बात करत रहा। तू केस ठेकेदार बनत हो? का करी? पैसा के लालच। जहाँ कुल का ज्यादा मिलत है, सारे कहिया वहीं दौड़त जात है। ज्यादा तुहे मिलत है, तू दौड़त हो। अरे तब वो तो हमार मिलता है ना, कुल का 300-300 रुपया दिए के रहते दिहाड़ी, और कुल हमरे तो रहत है। और रुपया ज्यादा पाए, हमार बयाना ले लियो। तो का करी? और वहाँ खेतवा ना दिया, खेतवा भाग गए लाड़ पकड़े का। परेशान ना हो, दूसर, बहुत बड़ा दूसर ठेकेदार। यार, अब कौनो मेर का गई अब ना फुल लोग तो हम देख लिया, अब बस। सुनबो? बहुत बवाल कर दिया बब्बा। खुद हमरे खटका पकड़े है। खटका ना पकड़े, आज उन्हें हम लदवा दी थे। जाओ देखो का करी, अब हम जाई तन घरे खाना पीना खाई तन, तब बताए जे सोई जे। ठीक है।